यार, हमार बेरनिया ते एकदम बर गए। आई कैसे होई का? जाई पट्टीदारवा के देखी ओके कैसे है। इतनी बड़ी बेरन होइ गए पट्टीदरवा का। अरे राम रे राम। अबहिन हम बताई दुकानदारऊ के। हैं? ए दुकानदार, हियाँ आवा। अरे बतावा, हाँ। जब हम तुम्हें 500 रुपया एक्स्ट्रा दे के गरइन है कि हमें पट्टीदारे का एकदम रद्दी बिया देहा, ओके बेरन एक्को जामे ना आए। और तू ई बतावा, भगवान के प्रकोप देखा, ओके एकदम नंबर 1 के बेरन होई के हमारे सब बर गए। बतावा। ऐसा है भैया, तहार पट्टीदारी के मामला है, हम गलत काम ना करबे, गलत बिया ना बेचब हम, बता। हाँ, तो हमारे 500 रुपया दिया। ले 500 रुपया अपन। बता, बता, तू सोचता बचाए लेबे, हम लाए के मीरा इकट्ठा डाल दिया तू के, तो चक्कर में बचावे जितना बचा पाओ पट्टीदार के।